कभी चाँद तारों से की हमने बातें, कभी चाँदनी में हम रोए अकेले। हो ये भी कोई मोहब्बत है जानम, इधर हम अकेले, उधर तुम अकेले। ऐसे रोज नेवता रहे तो का पूछे क है, रोजै पूड़ी, पुलाव, पनीर, आहा। और तो और जहाँ नेवता करे जाइत है, वहीं लड़की हमरे पा मरई लागत ही। तोर सकल देख के बकरी मर जाए, उ तो लड़की हुए। तू हयो पिछवे बड़के बप्पा, हम तो कहीं निपट गयो पिछवे से। मने सकल देखे हो आपन शीशा में? भगवान जब तुहका बनाइन होइहैं ना, तो वनहू चौंक गए होइहैं, कहिन होइहैं, "अरे, मैंने ये क्या बना दिया?" अरे बड़के बप्पा, बात ऐसी नहीं है। ऊपर वाले ने हमें बहुत खूबसूरत बनाया था, वो तो तिल बना रहा था, प्याला लुढ़क गया। और तो और, काजू बादाम डालो तो हलवा भी मस्त लगता है, और अगर सरकारी नौकरी वाला हो तो कलुआ भी मस्त लगता है। का रे, तोका इतना बड़ा बैग के कवन जरूरत है रे? अउ अपना का करे लिहे हौ? अरे, ई तो हम जवन लिहे हनी मोटकी के हुए, तो हमहू तो जवन लिहे हनी वनही के हुए। बाप रे बाप, आज तो देखो दुई दुई बैग कपड़ा एक नेवता मा। वकरे बावजूद कहो तो स्टाम्प पेपर पर लिख के दे दी, वहीं पहुँचे के बाद कहिहैं ई भुलाई गयन, हम ऊ भुलाई गयन। चुप रहो, नाई तो कहूँ सुन पाई ना तो भूखे सोवे के परी तुहें। तू हम्मे हल्के मा लिहे हौ? अरे 26 का लगन, 27 का दबाई के बहु भोज, 28 का फिरू लगन, 29 का फिरू दबाई के बहु भोज। अरे तो 30 का फिरू आई ना ऊँट पहाड़ के नीचे। कल्लू, हल्के मा ना लिहो हम्मे, बनवारी पाड़े नाव है हमार। चूल्हा और चौका हमहू सीखे है ने भैया, ताकि काल्ह के ई न कहि पावे तोहरी बड़की अम्मा कि अगर हम ना होइत तो तू भूखन मर जाते हो। ज्यादा दूर नाई हुइहैं, पिछवे हुइहैं, धीरे बोलो। धीरे बोले वै, तिनी भर टाइट बोलिहैं ना, तो बैगवा दे दिए वनका। यहमा जैसे कपड़ा कम, ईंटा ओ पाथर ज्यादा भरा हुए। तू 9 हौ तो वह 10 ही, तू 19 हौ तो वह 20 ही। चुप बे, तोका कुछु नाई आवत है। वह 9 ही तो हम 18 हई, और वह 19 ही तो हम 38 हई। अरे बाप रे, एक दाई जानत है, कहे लागी ताली एक हाथ से नाई बाजत है। खैंच के दिहन गाल पे एक लाफा, हम कहन बाज गए कि नाई। सही में? और का, वनका डेराई थोरी ना है। एक दाई कहे लागी कि हम्मे खरती ताजमहल बनवैबो, तो हम कहन हम खुदे बिना प्लास्टर वाले घर मा रहित है, और तुहका खरती ताजमहल बनवैबे। लेकिन सामनवा वनके तो बोली नाई निकरत है तोहार। बे, हम सोचित है के जाए माछी मार के फांसी ले आए। हाँ, कहत होबो काव लड़ी, आखिर मा जीत पइबे नाई करबे। कल्लू, देखही मा हम खाली सिकिया पहलवान लागित है। अच्छे अच्छे हमरे सामने पानी भरत है। काहे से सरकारी नल हमरे घर के सामने ही गड़ा है। बड़के बप्पा, एक बात जान लियो तुम, भगवान के बाद मेहरारू ही हैं जेहके लाठी मा आवाज नाई हुअत है। लेकिन हम नाई डेराइत है यार। तू मार खात खात होई गयो है बेहया। कहत होबो दुई हाथ मरिहैं, ऐसे ज्यादा का करिहैं। उंगरी छुआई दिए तो हाथ कलम होई जाए, तू हम्मे हल्के मा लियत हौ। कल्हिया, कल्हिया अबहीं बनाए रही तुहें मुर्गा, जवन नाई तवन किहिन है तोहरे साथे। अरे यार, साड़ी फाड़ डारे रहन, यही खरती धई के नाधे रही। छी, छी, छी यार, हम तो तुहें बड़े नीक आदमी जानत रहन, लेकिन तू बड़े नीच आदमी हयो यार। अरे गलत ना समझ भैया, नाई तो तहीं गलत समझबे तो और सभे तो औरो गलत समझिहैं यार। आज रहा नेवता तो कल्हिए वो लगाए रही मेहनी, हमसे कहिन कि सड़िया तनी भर छाँट दियो। अब साड़ी कब्बो छाँटे नाई हयन तो फाट जाबे करी। तुम बात पूरी नहीं बताते हो यार, पूछबे नहीं करते हो तो बताए काव? आय? अबहीं तोहरे लोग यहीं पहुँचा हौ। का करी, मजे मजे आवा जात है बोलत बतुआत। हम लौटी आयन एक दाई, केहू का हाथ दई के बैठ लिए के चाही। हाथ दियो, कौनो रोकतई नाई है सारे। हम तो जैसे हाथ दिए थे तुरंते रोक दिए थे, चाहे ऑटो रिक्शा वाले या मोटरसाइकिल वाले। हरकिन के कमी नाई है दुनिया मा। मेहरारू देखिहैं तो रोक दीहैं, और मर्दन का देखिहैं तो ससुरे और तेज कइ लेइहैं। सही मा बड़की अम्मा, बड़के बप्पा सही कहत हैं। यही चक्कर में बहुत जने कूटिव दिया जात है। ऐसे दिलजितवा के मम्मी जात रही रिसियाई के अपने नैहरे, एक जने बैठाए लिहिन राही मा। और ओकरे दादा वही राही मा जब पकरिन वन्हे और लागिन मारे, तो दिनै मा तारा नजर आवे वनके। कहे लागे, "अब दूसरे के मेहरारू नाई, अपनो न बैठाइब हम। तोहरे खाली बतकहिए भरौतो है। चलो जल्दी, बारात जाए वाली है और हम अबहीं तैयारै नाई भयन। वह दिनवा घत ना किहियो, तू चुप्पै रहो।" का भय रहा बड़के बप्पा? अरे हमही कहि दिहन रहा यार कि मुँहा के मेकअपवा कइ लिया थिउ, तो हथवो गटइयो के मेकअप कइ लिया करो। अच्छा, तब का भय? जनते हो सही बोले वालेन के कवन हाल हुअत है। तुहू जहर बोले मा आगे हयो। यार बनवारी के बात रहत है खर्रा, चाहे मारो गोली और चाहे मारो छर्रा। कल्लू यार, राह नाई कटत है, कुछ गाना वाना गाए दे भैया। तो सुनो, हो गोरिया चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ नइखे कउनो, तू बेजोड़ बाड़ू हो। तोहर जोड़ नइखे कउनो, तू बेजोड़ बाड़ू हो। आज के वीडियो यहीं तक। आप लोग का वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावें आप सब। आप लोग का एक लाइक और एक कमेंट हमार हौसला बुलंद करत है, तो यह लिए लाइक और कमेंट जरूर करा करो। अब मिला जाए अगले वीडियो में। आप सभी ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें। आप सभी का बहुत बहुत धन्यवाद हमारी और हमारी पूरी टीम की तरफ से।